एकदम ढोंढ़ी में तिलवा महकत है। ए, मुर्गा, मुर्गा लाई, मुर्गा, मुर्गा लाई। कहबू दरियो ले आई। नहीं, मुर्गा, मुर्गा लाई। अरे, गेहुआ हुआ भर दे है, देखा कैसे का होत है। इतने कुल मिली, पता ही ना लागत कहाँ है। अरे। का दे दे खपड़ा है, इनमें कुछ सुनाता हूँ ना इन्हें। कहाँ का सार? अरे, कैसे उठे रे? कहाँ गए रे सारे? आवा सारे, तोहका गोदिये ले हमार, हमें कपड़ा पकड़ाए थे सार, हमार छोटकी मोबाइल बल्कि बढ़िया रही। अरे, कैसे ए बाबू, भाई? का में टिक टिक करते हैं? का सारे ई मोबाइल देख चला गया। हमार बटनी वाली कहाँ बरे? हम सारे भिजवाए ले, हमें कब टुन टुन बाजत, हम एका सारे उठाए, का दवाई है, कैसे फूटी फाटी रे? नहीं दिखाते हैं। दिखाता ही नहीं, नहीं? हाँ, ठीक, बोला, बोला, बोला। हेलो, खुश रहा, खुश रहा। और कैसे बाटू बिटिया? की है? खिचड़ी? अरे, करे खिचड़ी उचड़ी जाए कि ना रे? अब हमका का पता? बिटिया, सारे खिचड़ी बिटिया जब जाए। अरे तो बाबू, जब खिचड़ी उचड़ी लग जाबे। जब कहबा तबे तो हम लेके जाब कि अपने नाथे लेके चला जाई हम। अच्छा ठीक बा, बिटिया देख फोन करे बा। हाँ बच्ची, अरे जाइए जाइए, टेंशन जिन ला, बस अब रच्चा घाम बतास होई के बाटे, रच्चा जुड़ार होई ते जाइए। हम तो जाइए काहे के ना? बाबू, हम तो बाबा। जातन लइके। अच्छा, जब देबा तब आवा थे का, फैया थे ना थे, साइकिल उली साफ न करे देबा। जल्दी साफ सुफ करके ले। सारा शेरवानी। अरे बाबू बताए। पेली देबा गोड़ो वोड़ो। अरे, बिरकिया नाहीं लागत, बनवाइबा, बनवाइबा, हैंगे ना साइकिल बतावा थे। अरे हम ही चलाए साइकिल ये। आए? अरे! अरे मार, मोटरसाइकिल तोड़बा, मारा वैसे। साइकिल ना संभाला, साढ़े सारे। अरे बाबू, कहाँ पेली है हम? ये देख तोर माई भरे सो में, कठइये बान्हेस कि ना, जे ले। कहा हम आई से? ए, कह जाए, कही रे। अच्छा, ठीक जा। आए? चला जा। सारे भुकवाए लेते हैं, मारे हैं, एकदम कच कइ दे हैं। जाई देखी माई गठरिया भरे बा कि नहीं? कौन वाली है? अरे बाप रे, का, का धरी बा एमन माई आजू? बाबू, का? बोरवा त भरा बा एकदम। का? बोरवा त भरा बा, ये ले जाई का? उहे भर के धरे न होए, और का 50 ठवर बोरे भर के धरा बा। चलो ठीक बा। मारे बे सार भुकवाइल है बस। बस। माई रे, पैसवा बाबू से ले ले। अच्छा ठीक बा। बाबू हो, पकड़े का बहुत वजन बा। गड़ियल ठूसत है बस, बाकी उठाए ना पावत है। अरे पकड़बा। हम पकड़ी? हाँ। रुक जाइए। अरे बाप रे, का हो रे? तै तो सारे करिए ये तोड़ देबे। हाँ? इतना वजन लइ जावत है तो का देखत है? इन्हें के लदवाई दे। अरे तो वजन लइ आवत है तो हमारे करिए तोड़बा। ई सारे खटिया, खटिया तोड़बे। उतार, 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 उतार। एक लदवा फटाक से। काम का करबा? मुगल है और कुछ ना है। पकड़ ना पावत। अगर अब की गिरी तो एका जान लो, चक्कवा निकाल के मारब एका जान। हमार सोटो कमजोर हो गई। कैसे पकड़े रही? जा। एका बांधे वाला था। धोतिये निकाल के दे दे। ना। तब जाबे घरा में से ले आउबे कि हम पकड़े का? हम पकड़ी। यार, घंटी उंटी ये ढंग से ना बाजत, वो दढ़ियाइ देहे बा सार। आउ बे रे! अरे, ई तो, अरे, लटकत बा रे। अरे, का बताई? कहाँ मर गए रे? ए राम सुरता! गठरिया गिरत बा। अरे, ई तो लैले कहाँ गए रे? आओ रे! मार डारे सार लागत बा। आय? अरे, जब मर गया तब अउबे। का होइ गया? ए बाबू, ई का होइ गया? अरे सारे, उठौबा कि का होइ गया? अरे, हमार तो लागत तेरही करे पड़ जाए। अरे बाबू, तेरही तान न करे। अरे बाबू, कितना वजन है यार तू? चश्मो रे देखात नाइन रे। हाँ, फिट है। फिट है। ठेकवा तहार? लाओ ठेकवा। अच्छा, ठेकवा यहाँ पर। ठेकवा लाओ हमार। कैसे? कहीं ये तोड़ देबे। आय? सारे हमें थमा के चला गए, सारे इतना बड़ा गिर ये बोझ हमार सारे पेटवा रीढ़ टूट जाए भाई तब। रस्सी से ना पाए, रस्सी जो ना पाए। रस्सी ये ना पाए, जानत है बूढ़ पुरनिया मना इधर लाद दिए सारे। अपने खाए खाए साँड़ भा है, हम डिबरवाई डार रहता है, यहीं बोलवा लेके रहबे रे हमार। जल्दी करा। ले। अच्छा, हम रुक, आ बताई हम। ते तो मिठाइये खातिर तो भाई बाबू। मिठाइये खातिर। किस मिठाइये खातिर? उ कहत के तताई दे। तेलवा के? किस तेलवा? तब भला में ने? हम अहीं के सारे उल्लू बनाऊंगा। हमें कमा तेलवा लागे रे मोटरसाइकिल है? अरे वाह, ओए बाबू। अरे 50 रुपये मांगू दे दे, कुछ खा पिए के। अब हम कुछ न देबे से जा। 50 रुपये दे। कहाँ तई चला जे? मतलब सारे 50 झूठ रुपये। बोल के हमसे पैसे मांगत है। हम जात ना, हम बेच बात देबे, जान लीजिए हम। फोनवा बिटिया मोबाइल ये देहने है, बिटिया के लगा फोनवा मिलाए थे, आला बाला हो तो सारे गोजिए ले मारा बाबू घर। चला। अब खाना पीना कुल बंद हो जाए। 10, 50 रुपये में। भग, भग। बहुत सार दोख बाप रे। और पैसा ना दिए तो। ए दुल्हनियन, कहाँ गइन? इन्हन देखात ही नहीं, सबके घरे देखत ही। घुघरी खिचड़ी आ सब ढुंढा खात हन, लाई चबात हन। अरे हमरे दू ठे आई हैं दलिद्दरेन घरेन घरे। पता नहीं कहाँ से इन्हन मिल गइन हमने। इन्हन बाप मताई जैसे आँखी देखेन न है। दुल्हनियन, अरे ना है छोटकिन निकरत, न बड़किन निकरत, न पानी दाना पूछबे न्याय रे हम। काहे में बहुत चिल्लात बाटू, बड़की खिचड़ी वाली बनी बाटी। अबे हमारे बाप ने एक तरह भेजवा दी खिचड़ी, तोरे उनके नाही ना बन बड़कू नाही बड़ी आई हो। उनकर घरे वाले एकदम गरीब हैं। हमारे बाप ना टटक टटक भेजवाई है खिचड़ी, तब खाओ आराम से। अरे आज कैसन हो तो तुम कहानी कहाँ जैसे तू दाना ही ना पाए हो, कैसे टरक टरक के आए तोरे नैहरवा से? बूढ़े ज्यादा बोली समझू कि नहीं, जबान से तो कहीं बोलू समझू कि नहीं। अरे मोरे राम, एकर कैंची इस जबाना ही चलत बाई, इतनी खराब बाई पतो, कहानी कहाँ से हमरे बेटवा लाई बिये उठी। सब बहुत सास पतोह चिल्ला के बहाई देत हऊ। ए छिपकली बहुत चिल्लात है, चाय चाय करे हैं। अबे हमार देखो, अबे हम अपने बाबू के लगे फोन करे, हमार भैया लदा खाना आवत है। तो का सोचत हऊ? अबे गांज देही आवत है। तो देखो भाई, करब क्या कर, क्या लेके आ, तोहरे नैया से भूजी भांग नहीं, अबे भाई देखो, अबे बड़का देखो। बोरा लेके आवत है। अबे देखो। हाँ, का देखो? का करी? गंगा रही नहीं। हमार भैया का जाने, सबेरवा से निकला है, हमार बाबू फोन करे। तेरे भैया। ए, भैया, देखी तो। देखी थे। चली भैया, हम तो पहुँच गए हैं भैया दीदी घरे अपने। इहे मोड़वा जाए? हाँ, इहे वाली जाए मोड़वा। अरे, निचका आई गए। आई, अरे, मोरे राम रे। इतनी भारी गठरी बाबू हमरे बांधे हैं कि सरवा ले जात बनत ना इन्हें। चली हाली हाली बटोर ले आई, कुल कपड़ा उपड़ा झुरवाई ले आई। और एक जने हैया धरू सबेरवा से निकरा हैं, का जने कहाँ गहन। आज जहाँ चौक के आए ना, आज उनका लता, उनका उ लतियान लतिया, उनके समार भाई निकरा बाटे सुबेरे से 4 बज के दिन कहाँ चला आए, हमार भाई बहिन ना आए। हाली हाली सनकियाई ले आई, आज आवे, आज हैया धरू आए गए, तो आज इनका वो हुरान हुरन ना, ना हो समझ में। का आई गे? अरे मोरी माई, एकदम नरक हैया धरू हो, चौक के आई है। कि हमार भाई सबेरे चल, वहीं तक 4 दिन कहाँ चला आया भाई, हमार भाई आए ना। अरे सार बहेला, सार शराबी, शराबी सार को पिया मरा होए। हैया धरो, हमार भाई बहेला है, तू का मामा कह के आई है? का कह के आए हैं? थोर को बंटी बबली मारे है बस। बंटी बबली हैया धरो मारे। अबे तोहार बहनोई आई होत ना, पनीर, मुर्गा, मछरी कुल ढेर लाइक धई देहे होता। ओका सारे जौन नौ रोटी बे खाए सार कह दो। के सार कहा है? काहे तू सार कहा बतावा? हमरे भाई तू सार कहा बा? बतावा, तू हमरे भाई सार कहा बा? ए, सारे, हाँ? सार का कोई सारे को? हाँ? सीधे तोहार सार पदे में लागत है, गरिया तू सार बनाइबे? चलो, बड़ा निसरा जा तू। दयान, ओका सारे नून रोटी खियावा, हम लाइब ना कुछ। ना खियाइब अपने भाई के, हमारे भाई ताई चाहे जहाँ जा लेके आवा, तोहार बहनोई आए ना, तोहरे बहनोई के चटनी पीस के नून भात चटनी दे देब, खाइए। हमरे बहनोई यहाँ उतना लेके आवत है। हाँ, अबे हमारा बाप सबेरे से ना बांध छान के पठे में लेके आई ना। दलेदर साहब। हाँ, हे, कुछ देर हो ना साहब। दलेदर, तो दलेदर। हाँ, तो सही है, बाप के दलेदर काहे भाई बतावा? हाँ? ओ सारे बियाह में सारे ना देन, खिचड़ी में सारे दें, कुछ सारे दलेदर। हैया धरू बेड़ा हमार भाई बाप दरन टरक लदाई के, हैया धरू कुछ बेच बिकिन के पी ले आ रहा है के। वही बेड़ा के नीचे दब के चला था वो। अब भाई हैया धरू बोलता है, तू चला, तू जा सामान ला। हैया धरू, दर का रही धरे। अरे नहीं, मुर्गा लाई। मुर्गा लाई, मुर्गा। मुर्गा लाई। काबू दरियो ले आई। नहीं, मुर्गा, मुर्गा लाई। अरे बप्पा रे बप्पा। बप्पा हमरे इतना तगड़ा बांध देन गठरी। दिखात उखात तो नाहीं, बड़ी मुत्ती लाग रही यार। ये क्या है? इतना भारी बांध है। हाँ, भागो जिन हो। मुत्ती कैले तो। ये दिखात तो ना। मेहरारू कहे बा, आज सार सामान कुल लाए बा, जाए देखी लेके आई। चली देखी भैया, जाए लेके आई कुछ मुर्गा मछली। अरे, ये ढूंढी में तिलवा माखत है। अच्छा, कैले? अरे, अरे राम रे, हमार बोरवा कौन लगी सरवा? अब राम गावे, एक तो सरवा अपने बाबू से कह रहे, "सारू पैसा नाहीं देन, गठरी बेच देबे।" अब का कहिए? अरे, अरे राम, हमार गठरिया सरवा कौन लगी, अब का होए? बाबू हमरे हाथ पेलबो करिए सारे, खिचड़ी घरे ना के दीदी की ये तो। अरे, अरे राम, अब का होए? चली देखी भैया घरे लगी। हम सरवा का लग जाई? हमार सरवा लगी गठरिये यार, समझ में नाहीं आवत। सरवा मुँह ते का करे? लागत खिचड़िया आई, एकर भयवा त नाहीं देखात बा। मैं जानते आए त गई खिचड़िया। लागत खिचड़िया आइगी का, इनकर भयवा खिचड़ी लेके आइगी। हमरे त अइबे ना करे, कहत रहे कि एक टरक खिचड़ी आए हमरे। अब का बेइज्जती हमार करे होइ जा। अरे मोरे राम हो, जना कौनो देखे ना, कहाँ गए रे? ले, तोर भाई सार खिचड़ी लेके आओ तो कताई मुर्गा, मुर्गी, अंचा पंचा कुल बना के खिया सारे, ले सारे, खिया सारे, ले, ले सारे, खाई सारे, मरे सारे। एमे जौन जौन बा सामान सही तरह धर, जाने कि नहीं? भग, ज्यादा बोले थे, भग, मर, हट। भैया पहुँच गए अपने दीदी घरे। अम्मा पालागी। खुश रह भैया। और ठीक हो? हाँ ठीक है, तू ठीक है? एकदम भले है। और तोरे माई बाप सब ठीक है घरे? हाँ, वो सब ठीक है। और? और ठीक बा। अरे आवा, आवा, पानी वानी लावा, तोरे भैया आए हैं। और भैया भले हैं? दीदी नमस्ते। खुश रहा भैया। तू सवेरवा से तू चला रहा, बाबू हमरे लगे फोन कर, कहन भैया पहुँचन वहुँचन कि नाहीं? अरे तो बाबू, हम आवत ना रहे, हमका मार पीट के भेजे नहीं कि तबे आवत रहे, रास्ते में रुका रहे, आवत रहे। ये बताओ, काहे तोहार मन नाहीं कहत रहा अपने त्योहार दिन अपने भाई बहन की ये त्योहारी लेके जात है इनका, कि तोहार नाहीं मन कहत रहा आवे के? तू हाल चाल बतलाबू, जा पानी वानी पहले ले। नहीं अम्मा, जा, जा दे भाई के लगे आए, पानी दे दे पी ले। तू ना कहे कि यहाँ आवत है, ना आवत है। हमार भैया पियासन, मुँह एकदम सुखाए, बोला भैया पानी पहले पिए तो। ला भाई, पानी पी ले। सबेरे से चला है, इतना कस के घाम बतासे में एकदम मुँह सुखाई के बाटे। भैया नमस्ते। नमस्ते। और ठीक है भैया? ठीक है। और सब ठीक है घरे में? अच्छा भैया, तू पानी पी ले, जाए हम गठरिया छोरे आई तो ले धर दी छोर के। ओ साहबा, हमारे बरवा है का जाना साहबा? बाबू, इतना बड़ा बोरिया में बांध के खिचड़ी देहन देखायन है के निकले का करेन भैया हमार बोरिया, चली पूछी तो। का बहन, तू तो गठरी आने गए रहो, तो गठरी का कहूँ? गठरी ना, गठरा आने गए रहे नहीं तो। अरे ना बाबू, एक ट्रक भिजवा खिचड़ी, खिचड़ी से मुँह ले रहे, कुछ ना आई। इन्हन बहिनिया भाईवन तके चला जात हन घरा में ताक ताक। खिचड़िया त दिखान नाई, कहत रही बहुत गौंजत रही, आवत बा, आवत बा। ई सरवा गठरिये हमरी लागत है। नाही, हमरे है। हाँ, एमन गुड़ तिलवा बा। सार गठरिये कैसे ये है ये? हे दीदी हो। हाँ भैया। हाँ भैया, का हो भैया? को दीदी? का है? क्या तो गुस्सात हौ? गुस्सा ला करमवे करे है, गुस्सा अब ना, कितनी भारी मार बेइज्जती कराया तू। अच्छा, ये बताओ, ये बोरवा गठरिये कहाँ से आई है? अरे भैया, तोहार जीजा लइके आयन है। की मारू ई? हाँ, तोहरे जीजा लइके आयन, लदा फना आयन ही पटक देन, हम तो घरा में रहे है के। अच्छा, ई बात बा। अच्छा भैया, ई बतावा तू कि तू छूछे ही आया बाबू, हमारे फोन में बतियात रहन है के, इतना कहन बहनी बांध छान के हम देत है कि तू छूछे ही आए है। का बताई दीदी, जानत हूँ ना, आवत रहे हम ना रास्तों में। हाँ भैया। तो ये तो जीजा आई गए भैया। का? और कब आया? कब आए हैं? हाँ। आर सकली इस चोर। ये देखा सारे के, कहीं सार जब तब आगे बोला सारी है, का सारे हमारे आवे लायक ना है। आगे का बोली? हमरे भाई के से बोला जिन, ठीक बा? ओ का जिन छुआ, का छुअत है? लाए है, कुछ लाए है, लाओ दिखावा। देखो। अरे भैया बताओ, किस तू यस कहत है? जीजे, ई गठरिया तोका कहाँ मिली है? ओका छुए मजूरी ला है, हम खटे है, ओका मेनहा से गाड़ी के पसीने मुले होई रखड़त खड़त मार। बताओ ओका छुए जात है। डायलॉग ठीक बा? जानत हो दीदी, हम हाँ भैया। जौन के हमरे बड़ी जोर से पेशाब लाग रही, हम पेशाब करते रहे। तैसे आई गठरी जौन है के उठाई लेहन, और ई गठरी जान ला तोहरे घरे आई, बस एकर मतलब जीजे चुराए हन। सुरे भैया। हाँ, तबे हमका इतना लेट लाग आवे में। हैया धारू, कितनी भारी अपने महतारी के बेइज्जती तू कराया। अरे तो गठरी तने बिरयानी और मुर्गा लेके आए हैं। अरे है बोल, हाँ? बोल, असील में, असील में। हैया धारू, हमार भाई लेके आए खींचे, तू रास्ता में चोरी चमारी रुक, पहले बताई। हाँ, बताओ, का बताइबे? हमरे बोरा है, एक सूंघ हम बतावत है, जानते हैं, माई हमरे मन कानो तिलवा, ढोंढ़ी, हेलाइक ढुंढा कुल भरे बा, तू का अरे भैया, जब ये लेके आए ना, तबे हम ऐसे महकिया लाग है के। पहले लाग ना? हाँ, हाँ। लेकिन हमके तो कहन, तोहार भाई आतन बिरयानी, मुर्गा कुल बाजार मार्केट करके आए। बताए ना। नदी के आड़ू। पहले हमारा बात सुनबे। हाँ, का सुनी बतावा? मजूरी हमार ना मिली है, खटे रहे, बाबू आए देहन करे मांगे, तो देखे पहली बार सगली एक लाके हमारे गठरिया अकेले सगली रही है। जब हम पेशाब करे गिरे, कहाँ सगली लेकर तू सारा रास्ता में काहे मुता था? हाँ, ये धारी कर मतलब क्या मतलब है? रुक भाई, रुक जा, रुक जा भैया, ये जिन मारे इनका चलते इनके महतारी भाइयों के सामने हमारे कितनी बेइज्जती कराए, इनका तब हम धर्म मत होता। चला तू, चला तू भाई के धारू, चला। चला बताई। भैया धारू, आवा, तो हम मार मरेन जाबा। हमार भाई देख, बहुत मारे, हमार भाई खिचड़ी लेके सवेरे चला बाटे। कहते, हे सुना पहले, अपने बेटा को ले अनवादी सुना पहले का करे हैं। पहले बेटा, हे बुढ़ंचा, कितनी बेइज्जती कराए ना तोहार बेटवा। हैं? देख ले बड़की पतोह के। हैं? हमार बाप बांध के देह रहा, जवन बोला तोहार बेटवा में रास्ता में चोराए ले, मेरा भाई छोड़ ले। अरे हम बेचे चोराए ना रहे। वही रास्ता में पड़ा रहा था, हम कहे लाई चला। जीजा चोट्टा। आ, सारे चुप रह, तोर आवाज, अरे भैया बहनी सारे। भैया धरू कितने बड़े हमार बेइज्जती करवाया है, हैं? अपने महतारी का कितनी बेइज्जती करता है, भैया को खूब मजे लेता है। घर दुआर छोड़ चला जाब, काट पीट के मर जाब, तू रांड़ा हो जाब, कुकुरिया जैसे मर जाब। भैया धरू भाग जा, जा कर मत। चला जा, ठीक बा। देखो अम्मा चली गई नाइट के। जाते ही हम एकदम देखता गोड़ हाथ हम तोड़ डाली, हम जाता ही जा, हमारी कट मत मर जा, जैसे माँ बेटा चला वैसे मर जा।